अरे ओ बड़की अम्मा। हाँ बप्पो। हाँ? अरे कहित है कि घर का चलिहो वापस कि नाना के हियाँ रहि के उनके बम्बई बोलाए द्याहो, तब्बे खसकिहो हियाँ से। गए बाहु नहीं के, जबान देखो, बम बोलाए देब। अरे गए बाहु, बम काहे बोलाए देबे रे? कहूँ अंते आई हन, यो हमार नैहर होए, जाने रहो, हम हियाँ एक नहीं, दुई नहीं, पूरा साल के साल हियाँ रही कहो आराम से, हमका कोई दिक्कत नाहीं होइ सकत है हियाँ। और ना कोई हियाँ कही कि जाओ। अरे बड़की अम्मा, तो कोई अपने द्वारे से कहूँ भगाए पावत है कि जाओ हियाँ से? कोई कही भला? अच्छा, तो तोरे कहे के मतलब यो है कि हमरे भैया और भौजी हमसे अगुताए गए इतने दिन में और हमसे कही नहीं पावत है कि जाओ अपने घर का, हैं? पूरी खान कटो, ऐसे तुम सोचत हो? देखो बड़की अम्मा, हम तुम्हरे भैया और भौजी के बात तो नाहीं जानित है, लेकिन एक बात पक्का जानित है कि बड़के बप्पा हैं, उनके पारा ऐसे गरमे रहत है। अभी कलिया रतिये कहत है, कहत है, "कल्लू अपने बड़की अम्मा से कह दो चले हाली देसी घर का, और नहीं तो लागी गुस्सा तो हियाँ छीछा लेदर होई।" और बड़की अम्मा तू तो जानते हो, वो दरुहा मनई है, हियाँ तुमका डरातो ना है, तुम हियाँ घरे बैठी रहतो, जाते हैं बाजार मार्केट टहरे, वहीं से आधा लगाए आवत है बढ़िया। और हम यही मारे डर लागत है कि कोई ने पी पाए के कहूँ आए ना जाए तो मार छीछा लेदर कई दे, इज्जत के कबाड़ा कई दे। हाँ अम्मा, सही बात। देखो भाई, भौरी होए कई दिन होइगी, कम से कम 5-6 रोज तो होइगी। और एक रोज पहिले ना आवा करा, बताओ, अतने दिन से हियाँ टिकी हो। और बड़के बप्पा जौन है, उनके मूड के कोनो भरोसा नाहीं है बड़की अम्मा, हैं? और हम तो कहित है कि चलो, अब गुड़ियन में फिर आवा जी, नहीं तो दादा आई गए कहूँ पी पाए के अब बड़के बप्पा, तो सब इज्जत के लोटिया डुबोए दे हैं और सब इज्जत बिल्कुल माटी मिलाए दे हैं। तो एक बात और सुन लो तुम सब है कि अगर जो कहूँ चिर्राहू दारू पी के हियाँ कौनो बवाल बक्कड़ किहिन, तो एक बात ध्यान से सुन लो कि उनके तेरही हिये होई, हिये उनके तेरही के भात खाए के तब भाई घर का जाइब, ये अत्ता ध्यान रखो। और रही गई बात घर का जाए के, तो चिर्राहू से बताई दिहो, ये अत्ती बात जरूर बताई दिहो कि उनका कोई हियाँ बांधे नाहीं है, उन यही सही चले जाए, उनका कोई रोकत नाहीं है हियाँ। और रही गई हमार बात, तो जब हमार मन होई तब हम अइबे। अरे, अरे बहिनी, के तेरही दसवा के बात चलत है, के गुजरि गवा? हाय, बड़ा दिन होइगा तेरही दसवा के भात नाई खाए पावा है। लेव बड़की अम्मा, तुम्हार महव के झंझट खतम होइगा। का रे पुरखन काटे? और का, आखिर बड़के बप्पा के तेरही दसवा में कौनो महा कहिबे करतिउ, तो अब नानी न खाए लिया है। तू का भवानी उठाए ले जाई गई बहा मुझरसा नहीं कहे। आई रे, हमार महतारी का महा तुका देखात है कि महा खाए वाले बाभन हो हिया वाले का रे, सब महा खात घूमत है पुरखन काटे। तो हमरे कहे था तो बड़की अम्मा, हम का करी? नानिन तो कहिने कि टाइगर दिन होएगा तेरही दसवा के भात नाई खाए पावा है, तो इके मतलब और का भवा? अरे ओ घर वाले हो, कोई हो? तोरी भाटा अंधार तेरी सारे नहीं कहे, आँखी होए कि बटन, देखात नहीं है कि है कोई कि नहीं है। ए, कालिया, सुद्धई जबान निकारियो, नहीं तो यक्कई लात में है मुँह भर माठी खाई हो। अरे भैया, तुहू के गई बहा के मुँहे लागत हो? हमसे बताओ का बात है भैया, काहे गोहरावत रहो? हाँ तो सुनो, बात दरअसल ये है कि तुरे यहाँ कोई मेहमान आवा है जेकर नाम निरहू है। हाँ का बात भैया, निरहू हमार दामाद आए, हम उनकै सास होई, का होइगा निरहू कइहाँ? का होइगा? अरे अबही तो कुछ नहीं भवा है, लेकिन जल्दी से ते सब कोई पहुँच जाओ, नहीं तो अब्बे निरहू गुजर जइहैं, रह न जइहैं। हाँ? काहे का होइगा भैया? कहूँ चिर्राहवा झगड़ा वगड़ा तो कोई से नहीं करत है? नहीं, झगड़ा वगड़ा तो कोई से नहीं करत है, लेकिन बात ये है कि टंकी पर चढ़े हैं, जौन काहे गाँव में पानी वाली टंकियाँ बनी है, ऊपर चढ़ा है और मार आओ बाओ बकत है, कुछ नहीं कि का मार पलाने है और कहत है कि यही पर से कूद जेबे। कोई मोटकी है, मोटकिन लाओ नाव लैले मार पलाने है। हाँ? टंकी पर चढ़ा आओ बाओ बकत है, तो भैया दारू वारू तो नहीं पिया है पुरखन काटा यो? का दारू? अरे दारू तो अतरा परबल पिए है कि तुमसे अब का बताई। अरे दादा, दुई कसी दूरै से ई मेर गंधात है जैसे मरी गाय होए। अरे दादा, नकुना नाई दई जात है। वही मारे हम दौड़ते आए हन बतावे, चले कोई चलो, नहीं तो अब्बे उनके उठैया डांड होई जाई। अरे भैया चलो चलो, पुरखन काटा छीछा लेदर कई दे, जौन का हम डराइत रहा वही होई का। हाँ बहिनी, चलो हाली देसी चलो ना, हमार दमदवा जो टंकी पर से कूद परी तो तू राड़ होई जाई हो बहिनी। गाँव वालों, कूद जाऊंगा, फांद जाऊंगा, मर जाऊंगा, ये मोटकी का राड़ कर जाऊंगा। अरे अरे भैया, अरे आत्महत्या करना पाप है भैया, नीचे उतरिया। अरे कौनो लड़ाई झगड़ा है तो ओका नीचे आए के बातचीत से सुलझाए लो, यो आत्महत्या नहीं किया जात है। का कहो, बात से समस्या का सुलझाए ले? अरे 20 साल हो गया शादी को हमारे, ये मोटकी हमरे पल्ले जब से पड़ी है, रात दिन कर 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 लगाए रहत है। बिल्कुल जान लो हमार जीना मुश्किल किए है या मोटकी। अब हम जिंदगी से तंग आए गए हैं ना, हम कूद के जान दे देबे। अरे भैया, अरे झगड़ा लड़ाई के घर मा नाय होत है, तो एके कत्ती कहूँ फांसी हो, कहूँ टंकी पर से चढ़ के कहूँ आत्महत्या थोड़ो करा जात है। अरे भैया, कम से कम अपने मेहरुआ के मुँह ना देखो तो अपने बूढ़ सास के मुँह देखो, उनके अब तो तरस आइ जाई चाही तुका। अरे तुरे अलावा उनका को है? सास? या बुढ़िया हमार सास हो, या नंबर एक के चिलचोथी है। यह तो चढ़ाए है अपने बिटिया का मूड़े, वही से हमरे गाड़ी में लूका हर घड़ी दिखाए रहत है या मोटकी। बताओ भैया, कम से कम हफ्ता होइगा भौरी हुए, तब से हियाँ जब से हम आए हन, रोजे कही थे कि घर का चलो, घर का चलो, लेकिन या बुढ़िया तो रोक लेता है, ये बुढ़ियो का साथ लेके मरब, एका बंधवाई देबे ये। अरे, अरे दामाद भैया, ई में ना कहो, आत्महत्या ना करो। अच्छा भैया, उतरि आओ, हम तुका चिलगाड़ी लइ देबे भैया, उतरि आओ, चाहे 1 बीघा भी है, चाहे इनका पर है, हम अब से बिगड़ चिलगाड़ी लिहे तुका हियाँ से ना जाए देबे, वादा करित है। ए अम्मा, ए, अरे इका पुरखन काटे के तू चिरौरी करत हो, इका चिलगाड़ी लइके जा पुरखन काटे के, नास काटे के यहाँ। हम तो कहित है कि इका कूद पड़े दो, यो मरि जाए गई बहा। भला रोज रोज की खैहसवा तो मिट जाई। देख्यो भैया, देख्यो, बिटिया के, बुढ़िया के बिटिया के देख्यो, ऐसे या हमरे बिल्कुल चरस बोए रहत है। अब हम कोई के बात न मानब, हम आत्महत्या कर देबे। जियो बड़के बप्पा जियो, बिल्कुल शोले के धर्मेंद्र होई गयो तू तो, वाह। लेकिन रुके रहो बड़के बप्पा, रुके रहो। अरे अब तू तो अब चलेन गयो, लेकिन हमहू का माला माल के गयो। रुक जाओ तनी, एक वीडियो तुहार बनाए ली कूदत मइहाँ, तनी जोर से कूदो बड़के बप्पा। काहे रे कोइलहवा सारे हरामी, अरे वीडियो काहे बनाए रहे हो गई बा? अरे ओ बड़के बप्पा, तनी बढ़िया से कूद्यो, ई मेर कूद्यो कि बच्यो ना, तबहिन वीडियो बढ़िया आई। जान तो कहे, इका यूट्यूब पर छोड़ब, मिलियन में व्यू जाई बड़के बप्पा, मजा आई जाई। हाँ?